अब की छोड़ के तू जइबा जो बहरवा ओ बलम जी। अब की छोड़ के तू जइबा जो बहरवा ओ बलम जी। हमरा के पिठा दा नइहरवा ओ बलम जी। हमरा के पिठा दा नइहरवा ओ बलम जी। दादा जय राम। जय राम। जय राम दादा। जय राम। और बतावा हाल चाल? अरे दादा, जय राम। जय राम बच्चा, जय राम। अरे दादा, संझक 100 ग्राम। अरे बच्चा, यह कुल करब अब। अरे देखेन ना है कलिया। अरे ठीक बा, वो तो नतिया आइ गए रहा है। कही दादा, आज बहुत दिन के बाद खटिया आवत बा, एक ढक्कन मार दा। अरे हम देखेन दादा। हाँ तो बच्चा, और बतावा जियरा का हाल चाल? दादा कुल ठीक बा, ये नहीं थोड़ी परेशान है और हमरे यहू परेशान है। कैसे परेशान होइ गया बच्चा? हाँ भैया। दादा। हाँ। ऐसन बात बा कि कॉलोनी आई हमारे बनाई का। हाँ। और कॉलोनी हमारे बाबू बनाई ना दिया था। ओहो भैया, ये कॉलोनी का है? अरे मतलब पट्टा। कौन प्रधान दिया तीन कॉलोनिया, तीन यार्ड में। घर बनवावत बा, घर, घर। अच्छा, अच्छा। हाँ। जा भैया, ऐसन बोलत है, यक्कौ बतिया, एक समझ ना आवत। अब ई का करबा दादा, ई वैसे टुल्ल बा। तब का हुआ है बच्चा? हम प्रधान के दे रही है। हाँ। तो प्रधान कॉलोनी दिए ही। कॉलोनी पट्टा बनैता। ई? हाँ। अच्छा। हाँ। तो पट्टा बनैता, वही में है तो भाई। तो सारे पक्का बनवावत है, तो आपन बनवावत है कि हमरे सबके बनवावत है? नहीं तो हमारे बाबू ना बनवावे दिया था। हाँ? समझ गया, हम समझ न पाएन, तू पक्का समझ गया, लेकिन हम पट्टा ना समझ पाए। तो पक्का बनवावत है, तो अपनी ताई बनवावत है ना? तो कहाँ बनवावे दिया था रे बाबू, हमें मारा था। कहिया? और तुहे मारत है, तुहे ना बनवावे दिया थे? नहीं, हम भाई आए कह दिया। हाँ। हाँ, हमारे हुमन हिस्सा बा आधा। ये दादा। का कह दिया? हाँ, FIR कह दिया? हाँ। कि FIR का बा? हाँ, ना कह दिया। हाँ, ना कहत बा, हम जानी कहत बा, फैलहर कह दिया। अच्छा, फैलहर, वह मुँह सोचन। थाना कह दिया ना, 100 नंबर पर फोन कह दिया। आए के थाना। हाँ। तब उनके हुआई भाई हमें बाबू तय। हाँ। तैन पैदा किया है, तो हमारे ये तो हिस्सा बा आधा। अरे, ई बताओ, उ ढुराई का बा? ढुआई ना। हाँ। ढुआई ना, आधा हिस्सा हमारे बाबू हमें ना दिए थी। आधा खिस्सा बा? हाँ। ई खिस्सा ससुर कई का बा? हिस्सा ना, अब कहाँ रहबै हम? अरे, ओकर हिस्सा ना देबा, समझ पावत है। तो हम कहाँ रहब? कौनो बगिया वगिया में चला जाया रहली है। तो बगिया वगिया में ना जाई। तब मन का होई का? तब कहाँ रहबे आया? धरे रहब। धरा बनुआ आया, आया। बनवाऊ बना हिस्सा ये बना का तो पैदा किया। ना का तो पैदा किया है। पैदा की नहीं तो तुम्हें एक तारीख की नहीं कि तू आगे मुतबा। हाँ, तो आज मुतत है कि पानी मुतत है? अगिए तो मुतत आया। हाँ, अगिए मुतत है। कहीं समझावा भैया, ये काम दिमाग कबै खाई लिया तो भाई। समझावा भैया। आखिर जगह जमींदारी तोहरे बापे के रही है ना? हाँ, जमींदारी हमें बाबू दी था, हाँ? मानत है। तो का करे ताई इतना आग मूतत है, जस वही कहाँ वैसे करा ना। तो वो हमें देते ना है, हम कहाँ बनवाई? और कॉलोनी आई के बाद मुझे पास। ई कॉलोनी का बा? अब भैया तू समझावा इनका। का आए बा? कॉलोनी आए बा। कहिया आ है? कहिया ही ना। कॉलोनी आवत है, कॉलोनी। अउआ कॉलोनी। Colony, colony. Colony. अरे कॉलोनी, कॉलोनी। अरे सारे ना समझाए पहुंचा तो का बोलत? ए, मार ना, मार ना। अब हम तुम्हें का बताई? हमसे पूछ ले। ना। ए हमार भैया, हाँ। ए हमार छुग्गू, हाँ। ए हमार पुतन्नू, अब ई बतावा, कॉलोनी हुआ था, कॉलोनी, कॉलोनी हुआ था, कॉलोनी। हाँ। लई जा, लई जा। ना। हाँ दादा। लई जा। हाँ तो। हम भैया के बुलावा है दयाल बल के, और वो बहुत बढ़िया फैसला करत है। और दादा ए भैया, भैया हो। आवा। हाँ, बता दीजिए का। ये ड्राइवर एकदम से मारे है, पंचर कइ गए है। हाँ भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। आओ, आओ भैया, आओ, आओ, आओ। हाँ, बैठ, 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 बैठ भैया, बैठ, सब बैठ, बैठा है एक बार से, हम ना समझ पाओ। अरे नहीं। अरे भैया, समझावा, मारे तीनों दिन एकदम कच्चा कइ दे। का भैया? भैया नहीं, कहानी सुनत रहा, कॉलोनी बनवावत है। का भे बनी भैया? ना बनाई दिया थे हमें बाबू। अरे बाबू, ना बनाई दिया थे? नहीं। काहे का? का कहीं हमारा हिस्सा बा, तो हिस्सा नहीं ना तू। पैदा का करे के है तू? अब वो क्या पंचायत किए ना, 100 नंबर पर फोन किए। अच्छा। आवत बा, अब पेपर में दे ये भैया, ये तू लाए रहा, के लाए? एक काम करा, पेपर में गजट कराए दे कि हम इनके लड़का होई। हाँ, तो वो गजट कराए। गटक ना है सारे, गजट कहा से? हाँ, वो गजट कराए चुका है पेपर में। हमार भैया गटक ना है हुआ, तू गजट हुआ था। हाँ, तो वो काम जनमोर्चा में निकाल दिए। जनमोर्चा निकलवाए दे, हाँ, निकाल दिए। अरे, तब तो काम हो। अब बनत बाय ना। हाँ। अब उनका दाई के दुख दुख करत बाय। अच्छा, ये बतावा, वही दिना जहाँ गए रहा, झगड़वा होत रही, हाँ। रिश्तेदारिया में वही का भाई? वही तो है, ये तो होत बाय। हाँ। का ना बोले? हाँ। वो एक बाप रहा। अच्छा। और मेहरारू एक थी रहा। बाप कै थी रहा? बाप पाँच थी रहा। अरे सारे, मेहरारू एक ही रही का? उ कुकुरी, आज जौन बा पाँच मर्द राखे बा उ। अब पता ना कैसे रहते यार। अरे सारे, तो हम बाप पाँच हुआ थे। अरे बाप पाँच रहा, मेहरारू एक थी रहा। अरे तू सारे पगल है। देखा भैया, देखा हो। अरे अब का कहे, का? दादा, एकरे काम करा, पाँच हो। एक की बात, पाँच की मन के दो होते हैं। अरे एक बात, एक बात, बस, बस ना। सही भैया, ऐसे भैया, मारा कहा तो कि भैया बुलावा, वो समझा दिए से बचिया, हमारे देख को समझ में नहीं आवा। यहू तो ना समझ पावत है दादा, काव कही है इनका? बिटिया एक, पाँच की पूरा मन के दो। बिटिया एक पाँच की मन से, हाँ। वही बिटिया के पाँच की मन से हाँ, भैया एक यहाँ। अरे भक्त, अरे भक्त। मन से दुआ दादा रहा। अब भाई सारे तुम्हें चप्पल बात कर। सामान पकड़ भैया। ले भैया। अरे एका काव करबा? ई का हुआ रे? गाना बजाना अच्छा हुआ। रहा। हाँ? अच्छा हुआ, अच्छा। मारे दे हम का करबा? भैया का बात हुआ, बम्बवा ना। ओते पेटवा बान्हब, तो वही ये तो हराम लेते। पेटवा बन्हबा सारे, पनिया कैसे दे जब पेटवा बांध देबा? उपरा बान्हब ना, ओते बम्बोर उपरा बान्हब, जानो तो निकाल ना पावे। कहो भैया, अच्छा। ये बतावा, बम तो कहूँ पियत हुआ है? हाँ, मनई पियत हुआ, बम्बो पियत नहीं हुआ। हाँ, हुआ। कहाँ हुआ था? हुआ था, हुआ था। कहीं नहीं हुआ था, पियत तो पियत हुआ था। तू जानत ही ना है भाई। का मारत है? गाय भैंसी पियत हुआ था। अच्छा दादा, ये बतावा। गदहा, गदही हुआ था। बात तो सही बा तोहार। एक काम करा, तू ऐसे भाई अपन छड़वा अरे ऐसे भाग जा, इज्जत से भाग जा। काम देखा भैया। जा। हाँ, जा। भाग जा। हाँ। ई छदवा वो मन हलाई जाई। अरे छदवा जहाँ होए वहीं हलाया, पहले भाग, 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 भाग सारे। ए, भाग, चले अपन चप्पल। चप्पलवा उपलवा ले ले जा। ये बम्बा लगवाए है, का बेलवा बियाह कइ डारे है। हाँ। हाँ, बतावा इनका। वैसे बम्बा लाग बात है भैया। दादा, यह पूछत हई कि रसरिया काव करबा? ए भैया, ये सब बा ना कि रतिया का मेहररुआ हमार बहुत बिगड़ाई बा। हाँ। वही का बानी था यही में। हाँ। हाँ। आजू लाते मारत ही का? ओ लात मारत है, पीछे ओ लात मारत है। ये का ना, अगर वो बानी था, पीछे वो बानी था भैया, तब जाए कंट्रोल हुआ था। दादा हो, हाँ तो एक भैया। रसरी हमें दे देता, हमार मेहररुआ लतही बा। जैसे बा भैया, एक बारी में ना हाथ से बनाए हैं। अरे तो मेहनत से बनाए हैं, का भाई, वो खूब मेहनत करके एक लात मारत तो हमार काम, बाहरिया ढूंढ मार दी। हमार काम बिगाड़ दिया बा तोरे सबन। नाही दादा, तू दूसर बढ़ लिया बा, हमरे अकिल बा ना बरई का। अब बताई तू मांग पर, एक बार कथी लइला, अब एक कथी से ज्यादा ना दिया बुआ। नहीं, नहीं, एक ही चाहिए दादा। ये दादा बैठा तंची हम भैया पूछ ली। ओहो भैया, भौजी मारत ही लाठी। अरे जा भैया, जौन लात मारत ही, ढुनमुनाए खन चार पलथा खाए को हरिया गिरी। भाई, आज तक तू बताए ना रहा, कहो भैया बताए रहे ये? भाई, एका कुल तो हम ना जानत रहे। अगर बताए होइत ना, तो हमरिन की रात कहूँ मोट टाट होई गए होत, देखा था लात खाए खाए संडान है ये भाई, का जाना? ये क्या मतलब, ये मोटान ना है, संडान है। अब तू छाने बान्हे ना भैया। जाने, नाहीं तू ऐसे होइ जाबा, न उठ पउबा, न बैठ पउबा, काहे लायक न रहबा। अरे तू तोहार तो देखत है, तू कौनो लायक है, सारे लवरिया मनई जहाँ होत है। अरे अब्बा, जौने खेते में दौड़ाइ देई ना, कि वही गिर गिर परबा तू। अच्छा, खेते में दौड़े के हमें कौन जरूरत है? जी लगाइ ले, आवा, कौन जरूरत? कौन जरूरत बा हमें खेते में दौड़े? रहाय दे भैया, रहाय दे, हाँ। बुद्धि के लात खात है। जाने? उनके आदत पड़ गई बा ना। लतखोरा। हाँ, तो होबे करे। उनके आदत पड़ गई बा। हो। अब लइके जाइए का? भैया, भैया। कहो दादा, आजी बहुत मारा थी का? जा, जा भैया। हाँ भैया, जा, जा, बहुत मारा थी। और दादा हो, एक कड़ी गनवा और सुनाई दे, हम तो आयन गाना अच्छा दादा, हमरा सोच चल थई। का जनी कहाँ से आए, खाट पर ही, हाँ? अच्छा, अच्छा। खेलिए बिगाड़ दे। अच्छा, ये बताओ भैया, गनवा कड़ी और तोहरे सुनाई दे। खेती बाड़ी का हाल चाल बा? हमरे खेती बाड़ी हाल चाल सब बढ़िया बा। अच्छा। हमरे खेती बाड़ी भैया सब हाल चाल बढ़िया बा। हाँ। साग सब्जी कुल बैठाइन दे ही। हाँ। खाली एक गलती काम किहन। का? कोहड़वा ना बैठाए पायन, हाँ। लेकिन वका अब्बे चलत हई बैठाउब हम। कोहड़वा? हाँ, कोहड़ा बैठाए दिए, कहाँ काहे अब लेट ए भाई, ना। कोहड़वा आज हमार मेहररुओ लाए बा। तू ना बैठाए। ना बैठाए ही, अब्बे लइ जाए बैठाए आओ। हाँ, तो बस ये दादा से कड़ी हम गाना सुन लेई, ओकरी बाद ले चलो तो बैठाओ। तो सुना, हम जाई कोहड़वा बैठाए आई तब। अरे, अब भाई बहुत समय बा ना। लेकिन हम बैठाओ बाजे। खैर, वो ठीक कहत है, जा तू आपन बैठा जा, तुहे मौका बा। हाँ, अब भाई हम दादा से गाना सुन के एक कड़ी तो बहिला अरे राजू, काहे परेशान करत है, उनके दम्मा आवत बा देखत है। दादा तंची थाम के, थाम के। तंची डिभिया उरिया मीज दे उनके। अरे भाई, ये भैया, हम जात हई, कोहड़वा बैठावे काम है। जा भैया, राम राम। जय राम। अब दादा, जय राम। मिला बाद में। दादा, पानी लाई, पानी, पानी ले आई, हाँ? पानी ले आई। ये कई ले आई, ये कई। अरे बच्चा, हाँ? ये का कुल ना चाहिए। हाँ। गनवा सुनाई दी। हाँ, गनवा सुनाई दिया। गनवा सुनाई दिया भाई। अच्छा, सुन ले। हाँ, बस बहुत मौका ना आए बा, हमहू का कोहड़ा बैठावे के बा, जाने? अरे फेंक देल थरिया, बलम गइल झरिया, पहुँचले कि ना, ओ पहुँचले कि ना, अरे उतहिया में दरदिया, वाह दादा, वाह, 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 वाह। बहुत अच्छा, बहुत अच्छा। चलत हई हम। हाँ। हाँ? और हमें बैठावे बा कोहड़ा, कुल सब्जी तो बैठाए दिया, लेकिन वो कोहड़वा ना आए बैठाए। नहीं भैया, बैठावा। बैठाए दिया, हर साल 40-50 तक की बैठावे में पाव बा। हाँ? भैया बैठाया जाओ ना। हाँ। अरे, अरे, तो हमहू का नहीं, आओ तो लइके आओ, आओ तो लइके आओ। हाँ भैया। अच्छा, जय राम। जय राम भैया, जय राम। का जदी कहा है, भैया कटऊ सब्जी उब्जी लावे रहा, वही बुढ़वा के लगे मजमा लगाए हुए हैं भगवान की काट। जाई सब्जी उब्जी ले आई ना, तो नहीं भैया कटऊ भरोसा रहा तो भूखन मरई पाए। जाके हम ही ले आऊ बाजार से सब्जी। उनके भैया कटऊ से पता है ना, ना कहाँ हमारा सही कहाँ, सही कहाँ। अब बाजार उजार से आई गया, लाओ सब्जी उब्जी धरी, उनके हैया कटऊ तो पता ही नाई ना। अब पूरा जौन बा पिछवारे उछवारे इतनी पाती गिरी बा, चली जौन बा झाड़ू वाड़ू लगाए ली कुली। लावा कुल जौन बाटे बहार बहार दी, पूरा इतनी पाती गिरी बा कि काव बताई। अब उनका दिन भर हैया धरू का तो पता ही नाई रहत कि कहाँ रहत। जवनिया उछाल मारे, दुई दुई बित्ता जवनिया उछाल मारे। यही पहाड़वा धरे हुए मलकिनिया हमार, तो लइ जाए बैठाए दी, ददवा बैठाए रहा। तो ये सब्जी उब्जी तो लाए बा, प्याज बा, ए सेवो उवो लाए बा खाए के ताहीं। एक कोहड़वा लाए बा, लइ जाई हम बैठाए आई, और एक कोहड़ा से 100 कोहड़ा होई, और पूरे गांव भरे खवाउब जब फरी जाए। जाती गाड़ी और फरुआ देखी कहाँ बा। लइ ली, तो जाई हो, वह छनिया के गाड़ दी, वह छनिया जो गाड़ दी, तो झालर होई जाए, वहाँ पे फरे फैले, और 100 जो कोहड़ा होए, तो पूरे गांव भरे खवाऊ। चली, चला गाड़ के आई, दतवा। चली यहीं गाड़ दी, एक छानी के झालर दे दिया, वो खूब बढ़िया से गौवा फैल के फरे। तो एक कोहड़ा से 100 कोहड़ा होए और पूरे गांव भरे के बांटब, सब पूरी पूरी कोहड़ा खाए, कहिहैं हाँ, केउ बैठाए रहा है। अब ददऊ अबहीं बैठाई न पाए होइहैं, हम बैठाए देत हई। और हमार जब पहिले फरे, तो ओनहु सरऊ के लइ जाए के दियब तूर के। हाँ, ये कोहड़ा, सब कोहड़ा न फराइ के देखान, तो बतइहैं। अभी तो एत्ता बा, एत्ता त एत्ता कोहड़ा हो। पूरे गाँव का पूरी ये कोहड़ा खवाऊ। ओहो, तो बैठाए दिहन। अब बाहर हो गए, अब चली देखी तो चली देखी तो। अरे, ई कोहड़वा का होइ गया? का होइ गया कोहड़वा भैया? कि हम बतावा, हम कोहड़ा लाए रहेन, प्याज लाए रहेन, मिर्चा लाए रहेन, का जनी का होइ गए कोहड़वा? ई कोहड़वा का जनी का होइ गए ददई? सुनो, सुनो, देखी मलकिनिया हमार कहाँ गए? ई गिरवाइन घरा में तबौ ना मिली। का जनी कहाँ चली गई, यही के जान बा। हई हो? हाँ, हई। कहाँ? अरे, अब्बे बताई थे कहाँ जौन बा, बहुत बड़ा काम कइके आवत है। अरे, कौन बड़ा काम कइके आवत है? बताई घरा में, अब्बे नाहीं तो सुन ले। अच्छा, आवा, बाहरो काम की, काम का। बैठा, बैठा बताई। हाँ, बतावा। ये बा ना? हाँ। गए रहेन ददवा के लगा। हाँ, बतावा, ददवा के लगा गए रहे, काव करत रहे? तो वही एक बात पता लाई कि कौन बात तू पता पाई गया वहीं पहुँचा? अरे, पता ई लाग कि ददवा कोहड़ा बैठावे जात रहा। हाँ। तो तू कोहड़ा लाई रहू जवन ना, वह हमहू लई जाके बैठाए अरे हैं। ददई, हम आयन तुरंते कोहड़ा देखत हई, सब्जी लइके आए हई। अब बतावा, तू कोहड़ा यहाँ से उठाए लइ गया? हाँ, लइ गए, खोज के गाड़ी आए ना, वो हमें ना जानती है तू, वो हमें से सब कोहड़ा तुहें फराए के न देखाए तो बतायु हमें। तुहें भगवती धरे। हाँ। कोहड़ा जवन कच्चा उ कहूँ जवन बा पेड़ होए, उ फरे हैया धरू। अरे भगवान, तू तो बिया बैठाई जात हैया धरू कि कोहड़वा हम सब्जी ताए लाए रहेन, और तू हैया धरू लइ गया बैठाई दिहा। उ तो ददवा कहत रहा कोहड़वा बैठावे के बा, हम कहेन तोहर से पहिले हम कोहड़ा बैठाए के देखाउब, और सब कोहड़ा फराए के न देखायन, और पूरे गांव भरे के कोहड़ा पूरी न खवायन। तू तो बताया। चूतिया है, चूतिये रहबा। ओ, हम चूतिया है? चूतिया हया, वही ददवा के लगे जाए जाए, वही मजमा लगाए लगाए एकदम तू बर्बाद होइ गया। और हमहू के बर्बाद कइ दिहा, साग सब्जी लाए के धरे रहब, हैया धरू वहू के लइ जाबा, जे जवन कहे वका कहे बा। नाही, कहिया व्यस्त के ना रहन, उहे अब की आज जौन बा कोहड़ा जौन लाए, उहे लइ जाए, हम बैठाए हैं, जानन की। हे, देखा भैया, इनका भगवती धरू का, ये ऐसे, ऐसे, ये ऐसे कइ जात है। हम साग सब्जी लइ ले आई, अब तू जवन बा, तू लइ जा गाड़ दिया, लावे के ना कहा हैया धरू, और फूंके के कहा। कि फूंके, अरे मारत यहाँ इतना, ददवा से रसोई आए रहे। उनके गड़वा वड़वा छान दी हम, बहुत मारत है जौने। हे, अरे अब ना मारा भाई, अरे। का कहत बरबरात है। अरे अंगवा, अंगवा में मारा। नाश कई के मार ला, सब्जी ला ना का, तू फूंक दे, हैया। अरे राम, अरे राम, अरे राम। ई सार ददवा मरवाए दी, तो मैं कहीं कोहड़ा बैठावे जात हई। हम सोचन कोहड़वा सोझे बैठाए जात रे राम, हम कोहड़वा बैठाए कहानी मेहररुआ हमारी और मारी से मारे। बस सारे ददऊ आवत हई तोरे लगे बताई। ओह, अब उठिया, उठिया कट गवा जाना। ओए, बहिन नवा अंगा सियान, ये हरामजादो फाड़ फाड़ हमार धई दी। वो देखा, आज ददउआ, ददउआ बताई भैया, कटउ आज उनका झड़ुए, झड़ुए मारी थी भगवती का, जौन हमरे आदमी की एक, एक चीज बताती। हे देखा भैया, रसरी वसरी देहे रहे, एकरे मतलब एका हमें बान्हे छोड़े देहे रहे का? अरे दादा, आज पहुँच जाब ना तो तोहरे वही मजमा में तुमका हम जान ला भगवती धरू हलाले करब। दादा। का बे दादा? दादा। अरे बतावा, कोई छकात तराना मारा। अच्छा, अच्छा। हाँ? अबे दादा। ये दिल आपका है, वो घर आपका है, यहाँ से निकल वाह! वाह दादा, वाह दादा! वाह, वाह, ये दिल आपका है, ये घर आपका है, यहाँ से निकल कर कहाँ जाइए। वाह दादा, वाह दादा, वाह, वाह, वाह भाई, मजा आ गया। मजा आ गया, मजा आ गया। अरे तबै त यहीं आके मजमा लगावत रहे, अब्बे बताई थी। अरे जाए ना पावे ललकी, अरे जाए ना पावे ललकी, धई के ललकार। वाह भाई, वाह, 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 वाह। जाए ना पावे ललकी। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, पावे लगी। ये सबन तो बर्बादे करता है। अरे, एके मोछरवा सारे के मेहररुआ बड़ी कुदक्कड़ी बिया, और बहुत मरक्कड़ी बिया। एका सारे के हम काव कही? अरे, अब हमरे सबका पेलवाए दिहिस, और साथे दादा मार खाए। अरे राम हो। देखा भगवती काटे बैठ बैठ यहीं महिम ऊ लगाए रहत है। अरे हैया कटऊ, हमरे जान यहू भला है का? अरे निकर जात बा, जान लिया कि जा, झाड़ू के मार परे निकरा। ए, देखा, इनको हैया कटऊ जान थे, हम बची जाब। वहाँ बचबा तू। ओ, देखा, हम तो का जान थे ये। ए, आबो, ए, आबो, ए, आबो, ए, भाई, ए, भाई, मारा, भाई, मारा, भाई, मारा, भाई, मारा। अब की झाड़ू से मारे हैया ना। भाई, मारा, भाई, मारा, मारा, भाई। बैठ, बैठ, तू मजमा लगावत है तोहरे सब जने। अब वही आ गया ना। अरे राम, अरे राम, अरे राम। मतलब नानी, अम्मा, माई, माई, आ बताई, अब मैं बताई। मतलब नानी, माई ना, अब मैं उन्हें बताई तो आज बताए था, अब आदमी है, बताए तब बताई तो आज। अब्बा देखा, अब्बा हम तो मोटाई दे दे, मोटाई नानी तो पाई ना। अब्बा देखा, अपने भाई, भाई की आई, माई का अब्बा देखा।